ई का करता है बाबू? डोर पीटत है बेटवा। ई का होई? चूल्हा पोतई का। काहे ना मेहरारू हमार नहीं पीटिन का? अरे अब कहे तो, कहे दिन तो हमके बैठा है, चलो पीटिन दे अब। हाँ, जब पीछे पीछे पड़ा रहबा त पिटवही हबे। ई काहे खातिर बोलता है बे तै? ओकरे पीछे ना आया बाबू, तू उल्टा सोच लेता है। कहा दे दो, ये कहा बौसली लियावे का ना? हाँ, लिया देता तो बेटा ठीके रहन। चला लिया देते हैं। कहा तो अंग्रेजी लियाबे कि आयुर्वेदिक? आयुर्वेदिक, वही बुढ़िया के जाब। हाँ, वही बुढ़िया के जाए, वो अच्छी दवाई देता। हाँ, एकदम अज्जल हो जाबा कि तू। चला ठीक है, जा बेटवा। अरे बाबू, ए बाबू, ई दवाई निपुर गया का? कहाँ है तू? रोवत है, काहे बिन रोवत है? बे हिम दाबू, बाबू निपुर गया मड़ैया में दवाई। निपुरा नहीं है इन्हें। तब? कहूँ यहीं इधर उधर। कहाँ है? दिखात तो नहीं है। यहीं कहीं। अरे हिम वहाँ दवा ना हेरा। नहीं सारे तेरा कहाँ जाके आवे तो ना दोनों। ए बाबू, तू, ई का? तू इधर कहाँ से आवत है? अरे हम वह पिड़ो पीट के एकरे बाद गए घरे में, घरे से तो हियाँ मड़ैया में फोन आई गयो हमरे मेहरारू का। हाँ। तो कहे कि जा तनी के उधर से फोन पड़ा, कुछ बोले के रहा नहीं, तो यार उधर गए, तो जैसे बहरवा निकले तुरंते घर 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 गिरे लाग। का? हमके अच्छा भा बच्चा लू, नहीं तो आज हमारे मौत ही रही। चला तब का, अब मर गया तो मर जाता। हाँ, तो सारे ते मनावा ता का बे मोर बाबू मर गया। हाँ। दिन भाई तो का मनावा ता मर गया। बाबू ही बार बार मारत, बेगर मारे इसी सारे के आवाज। ये लिया है जो बांसुरिया मंगा रहे तो से। हाँ बाबू, या लिया ये और ये नीलकंठ का जर है। ये और एक पछना है। अरे बाबू। ऐसे कर रगड़ी है, इसे पानी डाल देना। और ओके जर है। बुढ़िया कहे, एकर रगड़ी है, एकर के चम्मच रोज मुँहे में डाली है। और ऐसी एकर अगर लगा लगाही, आरी बारी लग दी दवाई, इसे पोंछ ले ऐसे, ऐसे। अच्छा, चला ठीक है। और ई हाँ। एका कैसे करेंगे? एका? हाँ। एका इसी से रगड़ के। चला ठीक है। और अपने मेहरारू के दे कहते पीस दे। मेहरा, ए बाबू। दवाई है कि लकड़ी है बे? लकड़ी नहीं कह देवे, हमारा तो है हड्डी है। अरे। दिल वो लकड़ी गिनाती है ना ये। लकड़ी नहीं यार, ये कौनो जर लागत भी है, मगर ये कहत है कि कैसे खाए के, ये बता दे बस हम। ये खाए के ना है बाबू, तू पागल है का? एका कई दाम बताए का, रगड़ रगड़ लगावे का, एका मुँह में डाले का, मतलब खाए के। अच्छा, एका मुँह में डाले का। एका सही और रखे। ई पोछनवा? जगह सही नहीं है। काहे बेटवा, ई अगर का? खून ना हो तो दवाई चला करे, हाँ। आउ का बाबू, जैसे फड़फड़ा गिरा ना, तो हम मृत हो जात। तो ये निपुर जात है, तो है तेरा ये करिए बढ़िया से तान के। तोहरे लाग जवाब लोग तो हमरे तेरा ही पीछे पड़ा है। अरे बाबू, तेरा ही मना। अरे बाबू, दोनों को पुन्नी वाला बटौना मंगरुआ है ना? हाँ। बाबू, तेरे बाबू कम मारे हैं, तेरा ही खाए, खाए, बाबू, तो कम मरे के लख ले आई। ई कब लखत है, मर जाए, हमार 2 बीघा, जौन 3 बीघा जमीनिया ओका हड़प ले। हाँ, मरबा थोड़ा, मारे होई। हाँ, तोहारे होबे करी, तोहारे तीनों, दोनों, तीनों जने का बाकी बात, अब जब तक जिंदा है, तब तक कुछ कर डाला हमें खातिर। चला, तब तक जिंदा है, तब तक बौखिन, जब तक खाई ना। तेरे ला जगह सही नहीं है, कहूँ और चला। पुछनवा ले ले, पुछनवा बाबू, पुछनवा। ला। चला। चला, काहे गिरा देता है यार तू? सही चला, बांसुरिया नहीं, धक्का लागी बांसुरिया। एक एक आदमी पिसाए दे, बोली मेरे। चला, ठीक है। चला, पिसा दे भाई। ठीक है। चला, ठीक। सही। बाबू, तोहर ला जगह सही है, नहीं। अब बेटवा जहाँ कह देबा, हुआँ हम रह जाबे, बूढ़वा आदमी और का बताई। कहा थे बाबू? हाँ, बेटवा। जगहवा हमहू के सही लागत है, लेकिन ई जौन डरिया इधर से उधर गई है ना, हाँ। ये चुरैलिया आई, गिरा दी तो निपुर जाए। अबे, फिर निपुरे वाली बात बोले। बेटवा, तोका का बताई, बेटवा, ये हमका मारे में लग हाँ, गई। एकदम से मारे में ना, मारे में लग गई। बाबू, चुरैलिया गिराई तो निपुरबक हम। बाबू, तू ऐसा कहा था यार, बाबू? ये हमरे बेटवा हमरे बारे में हमेशा सोचत रहा। हाँ, तू ही ना, तू बेवड़ा निकल गया, सारे। बोल बाबू, हमका बेवड़ा कहा था है। नहीं बाबू, सही है, चलो चुरैलिया है तो ओकर डंडा से बांध दे। सही। चला ठीक। चला ठीक है, कहा थे बेटवा कि तोहरे लोग खातिर कि प्लान बनते हैं। कौन प्लान बाबू? प्लान? बाबू, प्लान बनौबा तो बगियो उगियो खेतो तो बिचा बिचा जी। वो प्लान नहीं है, हाँ, मतलब प्लान, प्लान। वो प्लान, प्लान। प्लान। कौन बाबू, हम लोग को बतावा। अभी बोला। प्लान। कहते प्लान बनवाते ही। अच्छा, प्लान। प्लान। हाँ। बोला। और उ जौन कथी उ जौन 2 साल पहले जौन झगड़वा नहीं रही? हाँ। कलुआ, मटरुआ, चमरुआ से। हाँ, वो ओकरे बपवा मटरुआ? अच्छा। तो बाबू? अब उन्हन ना, उन्हन अब अपने लोग के हेरत होई। अच्छा, बाबू हमका एक दिन मिला रहन, कहे कि यार तू लोग झगड़वा नहीं करता यार, हम लोग सोची मारपीट होई यार। हम कहे बाबू हमरे ऐसे उनके बवासीर भई है, बवासीरिया में धक्का लग जाई, निपुर जइहीं, यही बरे नहीं करी। तुम निपुरे बात करे देते। तो कई बार बताई, ई ना बताओ कब निपुरे, हम देल बाबू फिर निपुरे बात बाबू, बताओ। बाबू, सॉरी, सॉरी। ई बेटवा हमार कुछ सोचत बा। हाँ, अब एका जनबे नहीं, बेटवा हमार समझ ले बहुत समझदार बा। बेटवा ही ठीक बा, तोहूँ बेटवा यहाँ, इसी बात नहीं बेटवा नहीं है। नहीं बाबू, दिलदार। कहा तो है? हाँ। जौन कल मटरुआ हरे यहाँ ना, हाँ। अब उन्हन अब उचार अपने लोग के ऊपर मरही। उचार? अरे मतलब उभार मरही। अच्छा, उभार। हाँ। चला। तो ओकरे बाद तो अपने लोग को थोड़ा टाइट हो जावा जाए, नहीं तो का हमारे तो मान ला नहीं समझा, तोहरे लोग खातिर दिक्कत बता दी ना। बाबू, अब टाइट रही, पहले ढील रही। बहुत ढील थोड़ा रही। टाइट रहा। हाँ, टाइट। का रे बाबू? तनेन तो देखा तनेन है, तो तनेन। नहीं। देखा तनेन नहीं। ए, तनेन नहीं बेटवा। का पंडित जी का बाबूजी के चक्कर में चला तनेन करावे के पड़ी का? नाही, ओस नहीं तनेन कहत है। मतलब थोड़ा टाइट रहा कि ई सब थोड़ा कल्ला उल्ला बनाए रहा, काहे कि टाइट रहा बेटवा। ठीक है, टाइट रहा बाबू। कहते हैं ना, खपड़ेला बांध दे, तबे टाइट रही। ठीक बे, तो पागल है यार, का बे, तो उल्टा नाम से बोलत रहते। मतलब थोड़ा कहते, ई सब थोड़ा बना ले, दूध दूध पिए जा, भैंसिया लागत ही है ना। भैंसिया कल छूट गई बाबू। कहते थोड़ा दूध दूध पिए जा। अरे बाबू, कल भैंसिया छूट गई। छूट गई? भैंसिया छूट गई, लेकिन भैंसवा लागत। कैसे दूधो तो हम आज पिए, कैसे छूट गई भैंसिया? निप्पल वाला पिए हो गया। अच्छा। ससुर। कब? चुमरा सा। अबे तो हम लोग सुबह रात दूध दे रहे हैं। कोई पतोहिया। चूना घोरे रहे हैं। हमारे लड़के कहे कि दूधवा चोक गा। ये मेरे, हमरे बासुरिया थोड़ा तेज होती है का? बासुरिया मुँह ना पिया था। कहा रे बाबू? हाँ। तू दूधवा मुँह ना पिया था कि जहाँ बासुरिया भैया हुआं से पिया था? नाही बेटा, पिए तो मुँह में, मगर असर करे बासुरिया पे। बासुरिया पे हमका रस्तवा में बासुरिया भैया तोरे। नाही, बासुरिया नहीं भैया। का हियाँ भैया पहले बताओ त्या। काहे का भैया, दवाइया तो ले आए है तू मुका बेटवा। पत्ती छील दे। दवाइया तो ले आए है, ओकर दवाइया तो खाए, एक दाँव खाए, थोड़ा समझ ले, और थोड़ा जरा दिया। दवाइया में कला बुढ़िया खराब दे दे इसका। ई जौन ई लकड़ डंडिया लिया है, लकड़ी हमका लागत ये दे दिया तो का। लकड़ी नाही बाबू। हाँ। आयुर्वेदिक है। आयुर्वेदिक दवाई है, देखा इधर करिया करिया है, देखा। हाँ, करिया तो दिखात ही है। ये मेन, ये दवाइया ही आता है। कहा दे बाबू, सब बात छोड़ा, मुझे लागत या लैट्रिन। मौसम सफा हो जाए, लैट्रिन करे। अरे, तोकर लोग के जब समझावे लागत, तोहरे लोग के कहूँ हगास, मुतास, सब लग जात है। नाही बाबू, तोसी डेराइत होता ना, तो लैट्रिन में जोर दे देता। तो हमसे डरावा ना कर, जौन बात रहवा करे, सीधे सीधे कह लेवा करे, तोहार बाप है। जाई हगे आई, कि नहीं तो तोहरे लोग के हगास हमेशा लगी रहता है। कहा थे बेटा? जा फिर हग के आओ जल्दी, एक हम बतावत है, पागल है सर। हाँ, बताए नहीं सर, बकलोल आया था। हाँ, निमरहा भाई। तो का, एका समझा दी तो, कहा थे अरे बेटा? बाबू, ये डिब्बा रख के रे कहाँ बा? अरे देख, हुआ पिछवा बा। तब तो का देख कहा? हुआ देख डिब्बा बा, हुआ तो वहाँ देख पिछवा। तब बहनवा तो वो मेहररुआ लेके आए, कहाँ रखे देख। कहा थे बाबू, डिब्बा मिला तो उसकी अच्छी बात, ठीक रहा। हाँ, तो आप पूछ के जाते, हक या नहीं, हक जीवन करे ना। लड़का साहब दिखात नहीं, अब कैसे डिब्बा दिखाई है? हमका लागत है कुछ देख बाबू, खड़े, ऐसा डिब्बा लेके होता है। कब देते जा, तोरे लगी है तो जा, चला जा ना बे। सर, मुंह में तोरे भर दिए। अबे, अरे। हट, चटैया कहाँ लिया था बे? चटैया ना बाबू, चटाइन तो। जा दूर भाग। हाँ, जा। तो कहते बेटे, थोड़ा उ तो समझदार है, थोड़ा तू समझदार हो जा। लड़किया बच्चा होइया है, तोरे समझ ला, छट्ठी बरही करबा, में पैसा लागी, पैसा कमा। और लाइन कहीं से होइ जा, नहीं तो समझ ला, उन्हान चमरुआ मटरुआ हरे ना, तो ओकर लोग का ठंडा कर दिया अगर लाइन पानी से ना रहा तो। नहीं भाई, ठंडा ना के कोई दो मिला है, हम चार मिला, दो मिला तुम्हारा। मार फेंक दे मदन चार ईंटा बांध के, सारे इनके। उ समझदार है, तो ओकर प्लान बतावत है। तू जैसे जाया बगियन ना, उधर कहती लैटरिन वैटरिन, तो ओकरे बाद उन्हन के फोन लगाए कि कौनो मोबाइल पे कह द्या हमहिन बोलत ही हो, तो ओकरे बाद कह द्या कि आज थोड़ा तोही काम बा। घुरा बात तो मारे का है ना? हाँ, तो ओकरे बाद काम बा, तो जब आ जाई ना, तो तू डिब्बा ले रहा, पीछे से भरे रहे खंजा। वो मतलब खंजर। अच्छा, खंजर। हाँ, तो फिर ओकरे बाद पिछवा से जब मार रहा, घुस जाए। ठीक, पेटवा में। हाँ, पेटवा में। आर पार हो जाए। आर पार हो जाए। तब समझ लो, तब तू समझदार है। नहीं समझ लो, तोहार कौनो नहीं है कि उ समझदार बा बेटवा हमारे। चला, ठीक है, चला, ठीक है, जब देखा वो हगेगा है, जब उठत, चला हम लोग फिर कुछ कर लिया तो। चला, ठीक है। हाँ, यही कोरे बाल ली तो हम मेरे को कहे यहाँ थोड़ा कहीं गए ही। यार, कहाँ हगी यार जगह हवे? हुआँ यार, पाती यार, यहाँ घास ही है। बहिन सारे बेवड़ा के बहिन मारत नहीं, बहिन जाते जो हमारा डिब्बा उब्बा। चला, हम अपने बाबू बताओ, का रे कि मिल गया फुर्सत, तो का सारे मरवाई थी कुछ का। हगा या पानी वाला आ गए सारे। का भबे, काहे ते रोवता? हाँ, ते भैया, वो ना सारे मंगरुआ, वो कलुआ, गोरका यार, इन साइकिल से। किधर गए? किधर का हम डिब्बा देखे लागे, पानी में आ गया, उन्होंने का हम देखा थे क्या, किधर गए? कहा थे, एक ही यार फुर्सत मिल गया है, उन्होंने तो मरवाओ। बाबू कहने गए, इतना बड़ा मिली ना, तबे लेके आया झगड़ा करे क्या? बाबू तो बौसीर भाई यार, बाबू निभाई गई ऐसे ना। चला बाबू, कहाँ का आपका बतिया मान ले। डिब्बो और फोड़ दी का? फोड़ दे सारे का, जितने फोड़ रहा वो उतने हथवा सारे। अरे जी। ए, पचक गई मेरी। अरे आन्हर कहाँ देते? हमार भैंस छुटाई गई है, भैंस समझ लगे। पहले 1 साल इंतजार करी, तब तक वो खूब बढ़िया खवा दिया है। नहीं है विटामिन के, जहाँ हगई, अब इतना नहीं है विटामिन, जहाँ हगई, सारे पता नहीं क्या, सारे का होता है कि कब पैंट मंगावत है, लिया नहीं पावत है। देखिए उठाई तो। बाबू दबा गए। बाबू, यार देख ले बाबू, भाई तो कब दबा गए, बाबू चलो जाता तू। कब है? जब देखा था, उठा नहीं पाता, उठवा जाए तो ना हमारे ऊपर अवलत जाता है। बाबू, डिब्बा रच गरा मुरिया में ही बरे, उठता ही नहीं, उठा नहीं पाया, खींच के निकाला। बाबू, निकाला, निकाला, जल्दी निकाला। क्या? कितने निकल गए? कहाँ थे बेटे? कम्मा बोतल वाला गिरी। कहाँ थे बाबू? महानारायण करीबन गोरकान। उन्होंने ना साइकिल से आ रहे दो ठोर। जाते लैट्रिन जैसे बैठे चले, वैसे सारे डिब्बो गिलास पचका देन, देखा। अरे, हम तो यह चाहते रहे कि बस इतना नुस्खा मिल जाए बस उन्हन खातिर। बाबू, इतना नुस्खा ना है। हाँ, तो। इतना बा। कहा था? ये समझदार है, ये तो सारे समझदार। बाबू, अबे तोरे बौसीरे भैया, सिनवा मार दे, मामा, सिनवा पिरा लागी। नहीं बेटा, बौसीरे दवाई लिया है ना, उससे आराम बा। आराम बा? और कहा था? हाँ। इतना नुस्खा मिल जाए, उन्हां का थोड़ा देखभाल करा। अब तो पारा ले जाता है भाई, सब समझ ला बच्चा करे वाली है। तो का नुस्खा एक लगी है, हमरे लैट्रिन जोरानी है। कहा तही? तो काहे तू लैट्रिन गत रहा है, करा नहीं का? उन्हान पनिया अड़ा देन तो कैसे करी? करी तो कैसे सब चीज? कब बे? हाँ। ते भागत काहे गए बे तुम? ये आवत तो ये पूछ ला। बाबू, बताए तो आने आए करीबन गोरकन। तो तै काहे भागत गए बे? इन्हें छोड़ावे बिन टाइम के चली हम। सब बात छोड़ा। हाँ भैया मार दे। बे, कहा तही, हम उन्हान जोन घर के सब मोहरवा के मड़ाही किया ना, हाँ। ओमा जौन चीज करे ना, उन्हान बरसात में रोई है। ये काहे बेटवा? का करे यार? सारे इतना बड़ा बड़ा होल करे नाप के। इतना बड़ा बड़ा? हाँ। ई काहे, कैसे रोई है बरसात में? जब पनिया बरसी, हाँ। पनिया पाट पाट चुई। कहाँ चुई? के ऊपर। कहाँ चुई? जमीन पे चुई, और कहाँ चुई? उन्हान डॉलर नहीं सब मोबाइल के, उन्हान के मुंह ना चुई। बाबू, तू हम जान के बौसीर तोरे भाई, तू जाए वाला है। फिर बेटवा मराइन वाली बात बोले बे। मराइन वाली बात। बाबू ही मारे वाला ना बे। काहे इतना तेज मारत है बे तै? इतना तेज कहाँ मारे? चला हमरे घरे आया, झंडू बाम दे दे। घरे रह, लेकिन भाई यार, हम तो भूल गए रे यार। अरे, भूल गए रे। हमरा तो मटरुआ जाए, बेटवा। हट। हाँ। का बताई तुन्हन के सारे लब। कभी? ठीक है। चल ठीक है, तुन्हन अब कुछ कहा लाए नहीं बा हमका। अपने मन के तू सब क्यों करे लाग है, ई काहे का? चला। हमरे कहे पे कोई जने सुनत है? सुनी थी। बोला सुनी। का बोली तोका लोग का? बोला सुना। बतावे वाला का बाबू? आज बाबू, अपने मेहररुआ से तेल डलवाए, बहुत ताड़ा सुनाता है। हाँ, चलो ठीक है। ये तो कह दे यार। हाँ। और उनके मड़ई में, उन्होंने फिर पन्नी डाल दी। तब का करबे? पन्नी डाल रहे हैं तो फिर जा पन्निया में इतना बड़ा बड़ा होल कइ दे। नाही बेटवा। हाँ। और कहते उन्हन खातिर कुछ बड़ा करा, बड़ा। कितना बड़ा करी? इतना होल करे कुछ कम भाई? पहले देखा, बढ़िया दबा दी तो। इतना एस, इतना एस। हाँ। दुई दुई चार, 4 अंगुल का होल है, जैसे छत के पानी गिरी मड़इया से नहन के मुँह में। तो वो एक कहबो नहीं है, 10-15 छेदा। बाबू कहा दे? हाँ बेटा। बाबू तोरे भाई यार, दिक्कत होती है तोरे। दिक्कत तो तोहरे दवाई से हम समझ ला ढेर आराम हो गया है। ओके सब हटावा, कहा तही। हाँ। एका बेटवा थोड़ा तू समझदार कर रही, एका इतना समझाए है, तब वो एकरे समझ में आवत बाबू नहीं। एका कहे थी, कहे कि सबेरे उठते मार मंजन करा करी, लेकिन चला जान मछरी मारे। ई देखा था, मछरी मार मार देखा, पचक का पेट ऐसे। खाए पिए तो ये आगे है नहीं। खा, तो एका मेहररुआ के ना, हाँ। चुरा चुरा देत। कहा तो खाए ले, वो ऐसे मोट के है, वो ऐसे है। तब वो एक साइड मोटाई ना, लकलकहा है ना। लकलकहा बाबू, बाबू, कहा था। एक तू ले चल बखम, हम ले जाब, तुम्हारा गोड़ मुरुक जाई। तोरे बावसीर भैया, तोरे दिक्कत कम। कहा तो थोड़ा अब उठावा, अब ओकर लाइन चली, अब का? चल, आबे। चल, चल। इधर आबे, ते बाबू के उधर उठा नहीं है। चुप। ऐसा बनवावा तबे तो यार। खोल दे, खोल दे, खोल दे। अरे बाबू, टूटत नहीं बा। अरे बाबू, यार। टूटत नहीं। उठा बाबू, उठा। देख ले तू। हाँ, जान जान के गिरा। कहाँ पे इधर बाबू इतना दमदार है। अक्का बे। ये सारे मौका नहीं उठावा यार। पहले सोच, वो हमार बड़का बेटा। बेटवा। चल, अब टूट गया भाई यार, अब एका बाद में ले चलब, ओका पहले कलुआ झगरुआ हरेन के नहान खातिर बाबू। इंतजाम करा। हाँ बेटवा। झगड़ा बाद में करा। हाँ। पहले एका लई चला, नहीं तो भैंसिया दूध ना देत, पीबे का निप्पल वाला। नहीं बेटवा। बोर के पिया है। चला, पहले बांध, बांध, बांध मंगरुआ, चल बांध। अच्छा, तो बांध दे, बांध। बाबू, ऐसा लागी ना, छोड़ तो ना पड़ी। तो बना ले ना बेटवा का। ले बना दे, तो नहान ना बना पाओगे तो। ले बना दे। इतना बड़ा बाहर भी। बनावा ना बाबू, ऐसे बना। डाला, डाला। चल ले, ज्यादा ना लाई चल, कल और कुछ रहा दे। चला, सब छोड़ा है, तनी तनी ले चला, ओका होई जाए भाई, एक पड़िया है नहीं चला है। जा दे बाबू, हम दूर ना पिए। हम ना लग जाए। चला यार, तनिक ले चला, चला। हमरो का, हमरो दवाई आई गया, बसीर आरामे हो गया, तुम्हें निकल। चला जा, तू लोग ना लग चल जा। चला, कुछ बात करे के है। का बात करे के है? मौसम सफा है, चला मार करी जाए। हमसे मार करबे तू? नहीं, वो ना कलुआ हरे से। अच्छा, वो ना मटरुआ झगरुआ हरे से। तो मौसम सफा, वो बेटा लोग बुलाई ले। आगे। का अरे, का इधर उधर मकमकात है बाबू, या बातें। कहते बेटवा? उनका चिंता ही है बाबू है। चलो, आगे बोलो। अपने बाप को भुलाई गए हो। अपने बाप को भुलाई जावे थे। बाप तो बाप रहेगा। हाँ, तो जान। हाँ, बाप तो बाप रहेगा। तगड़ा है बाप। चलो आगे बोलो, क्या करना है? कहा रही? हाँ। मौसम आज सफा है। बहुत देखा तो मौसम सफा है। गेहूं फैलो बगा? नहीं बेटवा। तो? गेहूं नहीं फैलावे का है। तो का करें? मटरुआ झगरुआ रे इनका मार करे जाए नाम से। अच्छा। अच्छा, मटर फैलउबा भुजावे खातिर। अरे, तू समझत नहीं यहाँ। तब? मटर भुजाए के तनी भरी या चबाते नहीं यहाँ। का तो बेटा, तू समझदार है। अभी कहा थे बेटवा, थोड़ा खंजर उंजर ले ले, तबे तो चलबे। खंजर उंजर? खंजर ले ले। गुलरी जर। गुलरी जर ही। गुलरी जर नहीं कहते भाई, तो हाय जा। गुलरी जर ले ले। खंजर का? अच्छा, चक्कू उक्कू। हाँ, चक्कू ले ले। अच्छा, हाँ। जैसे नेपालवा छेदवा करत है। ओ। अरे, एक चक्कू की पेचका। पेचकस? ओना शरीरियन तो ओना के नटव नहीं है, का खोलबे बेटे? तोहन सब बकवास बंद कर दे, ले खंजर उंजर ले चला, चली जाए। चला, तोहन ठीक। ओनहन बोलाए है झगड़े बरे। ओनहन आज हगे यहीं बोलाए है ना? जाए, हाँ। चला, ठीक है, ठीक है। बोलाए है, ओनहन हगे बरे, ओनहन हगी, बाबू पानी लेके जाइए। यार बेटवा, तहूँ अब तोका का बताई? नहीं बाबू ना जा, तू ये पानी लेके जाइएगा, जाए तो। हगे, उनका हगे बरे बोलाए है, चला मार, उन्हन मार मुर के चला आवा जाए अपने लोग। चला ठीक है बाबू, कहा थे तीन मिला, तीन भेली गुड़ ले ले, 1 किलो लाई, और हम चबाए चबाए मार करा जाई। नहीं, तो कहे तो कि थोड़ा सारे तू लाइन पैदा बा, हमका लाइक लत लग गई है तोरे। लाई चना ले हैं, कहा थे बाबू? लड़ाई करे बरे। कहा थे बाबू? हाँ, तो। लड़ाई करे खातिर कपड़वा सही है? कपड़ा नहीं देखा जात बेटवा, थोड़ा ही कहूँ कुछ लगाए ला बस, थोड़ा मतलब अच्छे से ओमे चक्कू को भर सके ना। का लगाई है कपड़ा ला? फिर पैड, पैड। अच्छा, पैड। पैड लगाया, हाँ। पैड, अब समझे बाबू तू, चला। हाँ, कहते खंजर उंजर ले लेना, चला आवा घर में आवा। चला। घर में जगह है ना बाबू, बहुत दिन हो गया है मगर। बाबू, ले पकड़ भी कसो भी। तू ले पकड़ खंजर। आलू वालू गड़बा का? नहीं बेटवा, ई ये तो काटा। ना। का करबा? के गाड़ा मनैया कलुआ रे के। कलुआ, ई तो ऊपर ऊपर ही का कर देबे तो ना। ठंडी के महीना है, कहाँ पे बाबू? का कुछ? तापे मेरे ले जाता है। हाँ। अरे, चला जल्दी, लड़े आई ना है, रात हो जाए, करियो दिखाई ना। उनसे भाई दिखाई करियो, बहुत काला है, काला। यहाँ चला बेटा, देखा, इधरे नहान भागे आए हैं। इधरे ही नहान के बोलाए हैं। ए, अरे, बाबू, तू यार कैसे नहान आ गए करीबन? करीबन। सही बात। देखा, देखा रे, एमा धार और यह है ना, तो सिला लीजिए। धार तो यह है। धार और तगड़ी है, कल ये सारी रात चोक करे लिए भी। चोक है। एक कल से सारी रात चोक करत है हम। अच्छा, सारी रात। बाबू, हमरे एक ही बात नहीं समझ में आए। हाँ, सर। वो एस चलाऊ कि एस चलाऊ? देखिए, अखिए रे फोड़ डाले मोय। तो का ये इतना नहीं बताया, नहीं सब गुड़ दे दी, नहीं तो का। हाँ, मिठाइया नहीं दे, लेकिन गुड़ा दे दी। फिर बेटवा ते बोले, तो देख। हाँ, देखा नहीं, दिखा देबा हमका तो। ऐसे करे क्या है? ऐसे खोदे क्या है? ये मारे का गड़बड़ खोदे का, का हो? ऐसे कर, यानी मोरे खुदे लग गया। देख बेटवा, थोड़ा ये तोका सिखावे भूल गए है बस, बाकी सब गुड़ दे दे। ए, ऐसे करे एक बार। हटा रबे नहीं बाबू, बासिर भाई है, नहीं ना पहिन जाते, मार दे मुड़िए होता। ऐसे करे एक बार, ओकरे बाद खोद खोद। हाँ। एक एक अपन लोग को लग जाएगा, है ना? नाही बेटवा, लहन को ला रहे। ला रहे कहे, लहन के। ला रहे क्या? हम सोचे अपन लोग का इन्हें सो है, पहले तो आए रहा ना, कुछ लिया है। अब देखा उन्हन इधरे हगे आए हैं, कहाँ गए हैं? किधर? तेरा बस देखा कहाँ देखी, गए। बाबू तू लेट में नहीं लिया आया, उन्हन हग के चला गया। नाही बेटवा। कहूँ हगवो तो नहीं देखाता है। तू ये कह रहा कहूँ, कहूँ। यही इन्हन आए हैं। थोड़ा इधर, इधर देखा बस, इन्हन हकते हुए। हगवो नहीं देखाता है। इन्हन हन का बे हगवन? लेकिन इतना कैसे हग देंगे, इन्हन हग के पास देंगे क्या? चलो ठीक है, मार करे आए, मार करा। चल मार करी। हाँ, अपने लोग नाही, इन्हन के चमरुआ अरे मारे क्या? नहीं मार करे क्या हम, हाँ, चमरुआ झगरुआ अरे से मार करे क्या है? हो बाबू, बाबू। तीन भेली लाई गुड़ा का चबात रही धीरे धीरे। बाबू कुछ बुझाओ नहीं लिया का? ते बे समझदार नहीं है, उससे ज्यादा ते ज्यादा ना बोल। चलो ठीक है। हाँ, हम उधर रही, चल। अबे हाँ दे बाबू, वो नहाने पीने वो नहाने पीने इनका। एक कर ला पीते हैं। इधर आ, इधर आ। कैसे आई? घोड़े से कि हाथे से? केरी बतोरी छोड़ दे। अरे का है वो गदेलवा का है, इतना कुकुर है। ये हमारा डिब्बा अब नान के रोक लेना तो भाई ठीक ना हो। पहले बात पूरी कर। अरे बाबू, बौसीर में तो बौसीर सारी ठेरवाई दो। अरे बाबू, जा उधर। अच्छा। बात हो रही है तो होने दो बात। हाँ, तो बात बोलता है, बात ये ना, तुम्हारे को रोक ले अभी। बाहर नहीं। अबे, ए, ए, देख। ए बे। अबे। तू सारे मार दूंगी अभी। मार दूंगी। कुर्सी लगी है, पहले बैठो, इससे बात करो कुछ। बाबू, बहुत जली, बहुत जली। अरे, कहूँ मेरे भाई, बाबू, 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 देखे, बाबू, बवासीर भई है, बाबू, बाबू। बाबू, हमका क्या कर रहा होता बे? बाबू, बवासीर कट जाई। बाबू, भाई, मर जाएगा। अरे, मार। अच्छा, ई बताओ। हाँ। एन तोर बेटवा है, ते उनकर बेटवा है? हमार बेटवा है। तब ऐसे सही है। अबे, तो खुदे डैडी आटे। हमें उल्टा बोल ना, एका सीधा सुनात है। बोल भैया, का बोले हम? यह बोले कि तोहार बेटवा ना है। हम सीधा सुनात है। नहीं, हम बहिर ही का बे? अच्छा, बहिर ही है। कबे? बाबू सारे। हमार भाई बहिर रोही नहीं है। तो तू बहिर। तो चुप रह, तो मेरे भाई बेटा नहीं क्या? सब बात छोड़ो। बोले जिन। सब बात छोड़ो। तो चुप रह, मछरिन मरबे मत हुआ में। हाँ, चुप। यार, तो बहुत सब बात छोड़ो। हाँ। तो हाँ यार, चेलवन। ये डिब्बा डांड देबे कि नहीं? बाबू, कवन डांड? ये। कर देगा है। एसी तेल नहीं रखा रहा लगावे खातिर बाबू, एसी हगहिन जात रहे। कहा तही, डिब्बो तो चेलवन फोड़ेन, लेकिन एसी यार, फूका तो हवना नहीं निकलता है। ले आओ, निकाली ना। एका बहावा का, कौने काम का है? काहे बहा दे यार तू? अब उ फूटी के बाद। हमार भैया हगी मारी चड्ढी में। ठीक है, ठीक है, हगी मारी, हगी मारी, चला अपने अपने घरे। रुक जा। लेकिन दोबारा झगड़ा ना करे। रुक जा। हमार बाबू जाए वाला है। तेरे ये नोटवा दे दे, आओ खा, 2-4 रुपया दे दे। लड़ाई करब तेरा ही नहीं तो नहीं। चलो ठीक है, लड़ाई नहीं कर। यार तू, लेकिन पेपर में कुछ लिखा था ना तू? हाँ तो? उजाला वाले में। हाँ तो? ये तनिक लिख दिया कि मंगरुआ के बाप। मंगरुआ के बाप इनके टंगरू नाम है। कबे? टंगरू। टंगरू? ना यार, ए, जौन बोली का सुन। हाँ, सुनाओ ना। ए, मंगरू के बाप टंगरू। वह थमाओ के टंगरू नाम है। बवासीर के चक्कर में हो गई इनकी बहुत तगड़ी मृत्यु। चलो यहाँ ठीक है, ठीक है, लेकिन तेरे जय भाई तो मार के जाता है, देख ला। तेरा ही सारे दिखाई गया, बाप का ये नहीं करते हैं बेटा, हम जान लिए। बिना नेवता का, बिना नेवता का। मोटका। बिना नेवता का हुआ है। बिना नेवता का। ए, छोड़ दे, छोड़ो का, छोड़ो का, छोड़ो का। बोले। ए, नेवता में दिखा जावे तो अच्छा। हाँ, बे, चल, जा, जा, भाग। अरे बाबू, जाए वाला है। माँ, निपोर दे। हट, दूर हट। छोड़ दे, ए, हट, हट। चल खड़ा। अरे, उड़ा दे।